एक बात बता दी बाबू, ढेर हमार कॉलर ना पकड़ा करा, ठीक है? अबे तक हमार बापो कॉलर ना पकड़े यहाँ। सारे नहीं के। हम तो की है, की है, की है, बता, हम तो की है। जानते हैं, हमार बाप है, ले पकड़ लिया। चल, चल, नहीं के। देखा बाबू, एकदम तुका सही बात बतावत है। पहिले हर बात का सोच लिहा, समझ लिहा और हमरे दिमाग के दही ना करे, ठीक है? जब सोच लिहा, समझ लिहा, तब हमका झापड़ मारे, बता देत है। ठीक है, ठीक है, हाँ, चला। बैठा। देखा काकी, एक्को बात झूठ बोलू ना, सब बात सही बोलू, जानती है, नहीं तो मार डइहैं हमका। अच्छा बताओ, वह दिन मोहम्मद पुन्नी लाल सिंह तिवारी के बिटिया गाँव से गायब होइ गए है, तो के लइके ग रहन है? तू ही तो लइके ग रहे। अरे हाँ, ठीक है, हमहिन लइके ग रहेन, मानता ही, हम ई बात मान लेन कि हमहिन लइके ग रहेन, लेकिन देखू हू। हाँ। कहाँ? अरे वही अरिया नहरवा के तरफ का लइके भाग रहा। अरे काकी, सही भाग रहन ई सार लइके नहरवा की अरिया? हाँ भैया। अरे बाबू देख लिया, हम तुमसे एकदम सच्चाई बतावत ही, अगर हम लड़की लेके भाग रहे ना, सिर्फ तोहरे भलाई की वजह से लेके भाग रहे हैं। कौन भलाई, कौन भलाई सारे हमारे? अरे बताओ। देखा, अगर हमार बियाह होइ जात है, तुमका रिश्तेदार का नेवता ना दिए के परत, तुमका गहना ना बनवावे के परत, दुल्हनी के बरे साड़ी ना खरीदे के परत और बफर सिस्टम ना करे के परत, ओकरे बाद हमरे बरे ना कपड़ा खरीदे के परत, बारात ना लइ जाए के परत, खाना ना बनवावे के परत, कितना तोहार फायदा करवाए ही। अरे हाँ रे, बतिया सही कहत हा सारे, लेकिन बिदइयो तो हमार कहाँ मिले अब? जा बाबू, रह गया एकदम, तू बद्द चूतिए रह गया। अब तू ई सोचा, जौने लौंडिया के हम भगा के लइके जात है, अबे तक कम से कम 17-18 लौंडे के साथे भाग के गया है, लेकिन सिर्फ हमरे साथे कहत या तोरे साथे घरे में रहब। और तू बिदाई की बात करता है, घरे में रहब तो हमार मेहरारू और हम ना रहब तो तोहार मेहरारू। भाग सारे, भाग। सारे नहीं के, सारे बिदाई में इतना गाड़ी, घोड़ा, रुपया, पैसा, आरतान, बारतान, का का, फ्रिज, कूलर, रेफ्रिजरेटर, गाड़ी, इतना सब मिला, सब सारे वारे सब तू डुबो दे। हाँ, का मिला? कुछ मिले? हाँ, लेकिन एक काम करे, जाए से आने वाने तो हमहू चलबे, हमहू लहा लेबे, ओकरे महतरिया के लेके भागियो, सब काम टाइट। लेकिन बाबू मान गए, बहुत तगड़ा खिलाड़ी है यार। महतरियो खैर ओके लल्लन टाप गया एकदम। देखा था, सारन के कही थे कि महुआ में का होगा, थोड़ के पानी छिड़कार दिया करे, ये गरू होइ जाए, चार पैसा ज्यादा मिले, लेकिन सारे एको ना सुनते, घामे में फैला देते। आई दिन ब दिन थोड़े तो होत जाता है, कम होइ गए, इतना महुआ ढेर के बीन के लावा रहे सारे का। अरे बूढ़ा कहे सुना मोरी बुढ़ऊ, बुढ़ऊ कहे सुना मोरी बूढ़ा, 10, 15, 20, 25, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 ठी पंच बोलावा। ओनही के आगे नाच गावा, तगड़ा ठुमका लगावा। 100-100 रुपया देइहैं थमाए शाम बुढ़ापे बेरिया। बाबू लागत है कोनो काम में बिजी है का? आज तो वायरल होई के रहब ससुरी का। हमार गाना आज से ट्रेंडिंग में चले। देखा ता का जानी कौन सारन हियाँ मर जात है, फेंक देत है लकड़िया उकड़िया, कठिए जैसे लाग टूट गए। अरे माई रे, जब से पुरवाइवा पहल जैसे दही एकदम चरचरात यार भाई। आई दादा, का बात यह है। यही है सारे, कौनो काम में लाग जाए सारे, कौनो होते ना। देखत हा, इतनी जून होइ गए हमार छगड़िन, अबे परी हाँ खोले का, और 5-5 लीटर दूध देत ही। ए सारन खोलबे ना भाई, हमरे छगड़िन के जुकाम होइ जाए, का होए फिर भैया? देखे सारन का। अरे ये माई रे, देहिया का जानी कैसे एकदम चरचरात है। अरे माई रे, अरे आज वायरल होई के रहा। अरे खोले का पड़ी। अरे बाबू, टैलेंट दिखाओ। हियाँ का कहते, टैलेंट दिखावत है। अरे। सारे, हमका जानते हो, वैसे ने देसी मार मारी थे, हम कुंफू जानी थे। ए बाबू, ए। आज हम ऐसे भगवान का मर जाओ। ए, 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 अरे, अरे बाबू। अरे। उघार ना बे। इनका सारेन का कौनो कार दइ दिए कि भइया का कइ डारे, का कइ डारे। सारेन रील बनावत रही। देखो सार का आदमी कहाँ गा है, पता ही ना इनों के। बेटवा खरपतौर। हाँ बाबू। हियाँ, हियाँ। ये बताओ बेटवा। हाँ। परसों तुमका 50 रुपया देहे रहे ना आटा पिसावे का। हाँ, हाँ, देहे। ओमन से 5 रुपया लौटी रही। निखार 5 रुपया, निखार, निखार। बाबू, गौना में आइसक्रीम आई रही से खा लिहिन। ई आइसक्रीम का होत है बेटवा? मलाई, जोन चाटा जात है। अच्छा, उ जोन आवत है डिब्बो में लइके बड़क के? हाँ, जोन यही कहीं गौना कहीं लइ जात है। अच्छा, मलाई खाए के बहुत ज्यादा शौकीन है ना? खा लिहिन, 5 रुपया तो रही से। हमका ना लागत तू हमारा औलाद है सारे। हियाँ खड़ा हो, हियाँ खड़ा हो पहले। पहले कबो कबो हमका शंका होत है। हियाँ खड़ा हो, हियाँ खड़ा हो। ओमुन का मुँह कर, ओमुन का। नूर, नूर, नूर। सारे मलाई खाबू। सारे नहीं के। सारे मलाई खाए चल। सारे मलाई खाए लई हैं। हियाँ 5-5 रुपया इकट्ठा कइके तो आपन बियाह करिन है। सारे मलाई खाए खाए का कहत हैं? हैं? तुमको ये नहीं ना कि सारे मारे में सब छितराई गए। हिम्मत को तुमको ये नहीं ना। बेटा खान खजूरे। हाँ बाबू। हियाँ आओ। हाँ बाबू। देखा बाबू, आज मारा ना, देखा बता देता ही। हाँ। एको काम गलत ना करे ही अबे तक का। अच्छा, तो का करत रहा? कुछ ना बाबू, खाना खात रही ना। अच्छा, एक काम करा। हाँ। ले 50 ठी रुपया। हाँ। और एके जाके उनके दुकानी पर से दो ठी प्रधान तमाकू। हाँ। तमाकू के साथ चूना फ्री मिलत है। हाँ। याद रखे रहे, तमाकू छूट जाए, लेकिन चूना अरे, इतना पता बाबू, बहुत खाई। अरे, का मतलब, बहुत खरीदे ही। हाँ। खात ही का रे तमाकू? अरे बाबू, हम खाबे, जानता है, तो खाइत रहे। हमका शंका है दोस्त, जान लिया। जा, तमाकू दू ठी लेके आया, हाँ। ओकरे साथ में चूना ना भुलाए, चाहे तमाकू भुलाइन जा। ठीक है, जल्दी जा, अब दौड़ के, अब फुर्र से जा, फुर्र से दौड़ के आवा। यूं गइन, यूं आइन बाबू। जा। हाँ, मेरे सपनों की रानी कब आएगी तू? हाँ, आ गइल हमर जवानी कब आएगी तू? चली आ तू चली आ मेरे सब। हमार 50 रुपया। बाबू हमका पेल डाइए अब तो। हेलो भाई लोग, तो कैसे हैं आप? हमारे सभी भाइयों को ईद की बहुत सारी मुबारकबाद। तो कैसे लगे वीडियो यार? अगर वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़, प्लीज़, प्लीज़ यार वीडियो को लाइक कर दो और अपने दोस्तों में शेयर कर दो। बाकी अपने छोटे भाई सागर अकेला को सपोर्ट करते रहो। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।